देखा दे, खाए के तो खा लेत ही। केहू से हल्ला जिन करू कि पतोह जूड़ खाए ले है। नाही, हम बदनामी हमार होए। हमरे घरे आई है, हमहीं न हल्ला करबे। देखा, हम लाते से न पूछी ने, तोहरे बियाह में हू के मुँह देखे के परत, गाँव देखे के परता। बियाह शादी परब, 17 जनी जुट जुट आई हैं, तबो दाल चावल दे दीन हमें बिने बिने। का जानी का करत हैं, दू ठो उनकर भौजाई, हमार ननद, सब आई हैं, खाए खाए ओलरी हुई हैं। चुकी जात है हमेशा। हम बिनत बनवत परेशान हो जाई ही बैठे बैठे। हे दीदी, का? खाना वाना मंगाउबू? अरे त भौजाई, तोहार घर दुआर हउ, हाथ गोड़ नाने, ले ले, खाई ले। घर दुआर भले है, लेकिन हम अपने हाथे लइके नाहीं खाई, जानत हू ना, मंगावा। अरे पतोहिया बा, मांग ले भौजी। दुई कवर मंगाओ तनी खाई, भूख लाग बा। हे दुल्हनिया, पतोहिया, दुल्हनिया रे, हियाँ आव, आवत तहिन। का भाई अम्मा? हमरे भौजी खाना दे आओ। खतम होइ गया खाना, 72 जने आए हैं तो का होए? कैसन 72 जने आए हैं तो हमार भौजाई न खाए, वैसे पड़ी रहे। खतम होइ गया खाना माई, अबे सवेरे खाइन है। का खाए है? खाना खाऊ है ना? उहे जौन घुघुरी कौरे रहू तू। वही सलोनी दे दे रहो, खा ले, वही भर गया, खाना ना मिले। अब सब खात हैं, हम का जानी के के खाता है, जना हम कवर गिनत है, इतना खाना बना कुल चुक ही जात है। अरे तो बियाह शादी हवे त का है इतना बने? तोहरे नैहरे वाले कुल खाए गए हे होंगे। दीदी, ननद हऊ भलाई के नाते कहत ही, ना अउती तब तोहार गांड मोह फूल जात ही कि भौजी आई नाय, भौजी आई नाय। तोहई बिना छिनारी के भीड़ भाड़ में ट्रेने से कैसे कैसे ससकत ससकत आए है, हमहिन जानत ही। और तू, तोहरे ये खाना नाई आटता। बतावा जाई बियाह एक दिन आऊ। अरे छोड़ा। चुप रह तू, तो हम वैसे हऊ, तू ही खुद निकाल के लेके खा ले चाहे तो। अब बिटिया लेके खा ले तो कहबू कि आपन आपन करत हू, बोले के ना चाहे। ये बहुत अपनैती देखावत हिन। अपने भौजाई के अपने नैहरन वाले बिना कुल अलग अलग मीठा धरे रही, हम सब बिना सोन पापड़ी वाला निकरी ही। तब का, ओकरे नैहरे के कुल खाए होई, ओकर ननद आ रही, ओकर भौजाई आ रही, चीन ओकर चीन बहिन। करत हिन। सब जने खाई लेत हन ना खाना, हमें खुद ही नाई बची, इतना जने खाई ले गयन। अच्छा, जा फिर से चावल दाल डाल दे, हला ले। का जनी कवन तोहरे से खिए बियाह गवन आग ले गई। इतना खाना बनवत हिन कि हमार खाना बनत बनत जीव भी आई गवा। देखो। का करे पतोहू के जन्म ले लू, लवंडा भई हो तू। दे दे नावे दाल जाई ऐसे, ले। अब चली हम बनाई क्या? ले जो। चला मामी मेरे संग बनवाई ले। मामी तोहरे संग ना जाई, जा। ए अम्मा, कल बनवाई ले, हम अकेले कैसे बनाऊ इतना खाना? खाना बनवैया आई है का? अरे, तो हमार भौजाई हवे तो खाना बने, जा अपने भौजी से कह दे, और अपने बहनिया से कह दे। का करे आई हैं 17 जनी? 76 जनी के बोलाइ ले हउए करे नहीं करे लाज ना लागत है? हमरे बड़ भौजाई से कहता हूँ, "चलो खाना बनवाई ले।" चापई खाली। सब जने इतना इतना खात हिन ने कि बनवे के पड़त है, सब भाग लेत। हाँ, चला निकल ऐसे। त भाग त लेबे करही, बियाह शादी परब त सब आई हन तोहर खाना बनवाई। सब खाए लेही, भाग जात जाही, ऐसी बात नहीं बनाऊबे नहीं। पतोहू के इतना फर्ज नाय होता कि नकचढ़ी एस चाचा चाचा करई। देख दीदी, कहई ना चाहे कह देत ही, इने आपन आपन बहुत देखत है। आपन भौजाई बिदे ना रसगुल्ला के लिया लिए धरे बा, त उहे निकार के दे। अउ हमई सोन पापड़ी लिया अभी जौन एक कम दूर झिल्लियम गठियाई रहत है, ऊ देत है। इही दिन रात बिदे आई है। कहाँ गएन हमार बेटा हुए? इन्हें चाप चाप गाड़ी खाई टहरी। कुल मिले हर सोहर घूमत हन। खाई ले। बुआ खिए तोहरे खाना न आटे। अच्छा, पर तू ऐसे जिन के हाँ। अब हम एक हंडा चढ़ा के धई देब दाल चावल, बुड़े उतराए हुए। हाँ, वही दाल चावल। एक पसेरी पानी ना के पनघोघो जैसे घोड़ा के मुँह ते बनाई देबू, और लऊ है, ऐसे हमरो सब खिए बिया हम खाए रहू। अरे, त हम दाल चावल नाप के देत हई का? जौन हमार पतोह नावत बा, बनवत बा, ओका बतावत जाबू तब पतोहिया ना। मालकिन का करे, पतोहिया के बनाए हऊ? तब के कब बनाई? हमार पतोहुए मालकिन रहे का और केहू रहे? तबे जौने चीज लियाओ, पैसा कौड़ी देब, झट से दे देबू पतोहू के। हाँ, तब का कही तो करब? तोहे वहाँ से पतोहू के मालकिन जिन बनवा। का करी, हमार दिमाग काम नाहीं करते, धाई हियाँ मांगा, धाई हुआँ मांगा, केका केका कहब? अब ए लड़किया, देबे करे। आवा बुआ मिठाई देता हन, खाई ले जा। मिठाई देता हन। और का, सब खाई ले, दे दे ना मिठाई, तो जाए वहीं टेंट मेंट लगे खाई, ये का खाई ही क्या? ये क्या खाई ही? कुल नाते रिश्तेदार आए ने, एक 2-2 किलो लाई खोलत नाई है दीदी। अरे चल तुम खोल के दे दे, तू इतना खाई ले पहले। हाँ। तोहर जीभ के पानी गिरे जात दे, तू छोड़ा। का तू मिठाई बिना मरी जात तोहार देवरवा? गए होए कतौ, सोवा होए घरे में। अच्छा, चला जाई तनी बतियाई ली ओसी। जा। लेकिन पतोहू के अपने सिखाई दे, दाल नाई तुरंत हमें बोलाए, भूख लाग बा बन्नई। जा सिखाई देब, वहाँ बनाई दे, खाए के जुड़ा जब। एस बनाई दे, पेट भर जाए तोहार। आई हैं त भौजाई हैं त का भवन न करही काम धंधा। बीते भर के हमार पतोह बा चले खटई, 10 दाईं बनवत बा बेचारी चुरवत चुरवत परेशान हो जाता। ऐसे खाए खाए उलट जाता है। पूछा खाए खाए आई है सोवे के आई हाथ गऊ करे। रच के हाथ बटाए लेबू छोट हो जाबू का? मारत ही ने खाए बिना हल्ला हो जात। खाए लेत जइहीं, जइहीं सोए जात जइहीं। चुप मार के न कहीं हाथ बटाए ले चली बनवाई खिवाई ले। ओका हम बोलावत है ना, कह देबे, तेल मसाला ढेर के बर्बाद जिन करे, इनका सब खियाए खूब अच्छी तरह से। दुल्हनिया रे, ए दुल्हनिया। का अम्मा? झाड़ू फाड़ू धर। झाड़ू मारत रहे। झाड़ू जिन मार, सुन, मुँह न खोल। ए मौकर। का? ढेर के तेल मसाला जिन देहे बनवाई बिना, गरम मसाला हम खुदे कम मसाला डाली थे। गरम मसाला वसाला यूज करे के ज्यादा जिन देहु। अबे बियाह बा 2 दिन है, तब से ऐसे खाए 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 देखत कमई कमई मसाला डाली थे। रारी दाल डाल डाल इतना इतना लदबदई बनत बनाई, आधा खीस खराब कई के, अब एक घबर घट जाए तो सब छनछनात कहीं हमरे लगे। अब बनाए जिन, कह दे अपन बनवत जा, खात जा। सब जने खाए के होए तो खाए खाए निकल लेही। पातर के हव, अब हिम खटत खटत झुरात हूँ। सरवा हम खाना बनाए, हमका चला महू खाए लेबे, अम्मा के दे देबे, ओनहु के दे देबे, सबसे देखे कुल जने खाए को उलट देन की। जब ते बनौबे जिन कर कर। ऐसे बढ़िया बनौबे न कर कर, अपन बनवत जाए, खात जाए, हम ना बनाओ। 17 जनी आई हैं तो घर में चाबी लगाए रहा करो। इन्हें पैसा कौड़ी में खोल दे ताला तो सब आमे उधर आ जाए, ले ले। हम पैसा तो ताला मारे है, समझू? हाँ, मलकियाना वाले घर में कौनो मेहरान के जाए जिन दो। ठीक बा। हाँ, और अच्छे से देखू अपन घर दुआर। इनका सब एक का केहू हाथ मार दे, के का जाबू कहाँ? हाँ, और केहू धीरे चोराई ले, पता नहीं पाउबे। तब? हे अम्मा, एके तहार जन ननदिया है, दाल देत रहे कहीं और दा, और दा, और दा, पूरा दलिये चूकी गया बा। और इतना इतना खाबो करथिन। तब का, तबे त कहे थे जिन बनवा कर, और रच के दाल लावा कर है त ना, वो एक बाल्टी पानी ना देवा कर, हाँ, उनमें बलका एक बाल्टी पानी डालत थी। सुन, भाजी उजी जिन बनवा कर, आलू प्याज टमाटर भुजिया बनाई दे, दाल चावल चला दे, खाए चल। हाँ, तू कहीं बने के दे छे। हाँ। इतना दाल बना रे, पूरा पी नाइन जैसे, इतना खात हिन जने, उनकर पेट एक भरसाई है। अरे, उन्हन खात ही ना, आधा ले जात ही, खराब करत ही सान सान की। सोचत हैं दूसरे के घर बर्बाद कर, 4 दिन आए हैं तब सब, का, तब तक खाबो करही और गठिया ले जाई। तोहार। तब ऐसे करो, समझा दे, समझ गयो? हाँ, समझ गए। हाँ, जा। सिखे न रहब अपने पतोहू के, तब का करे? ऐसे बर्बाद करे का? उ ना जानत, लिखी पढ़ी बे। ऐसे थोड़ो बर्बाद करे अपन घर दुआरे से, आहिन खाए खाए सोवई। उ चले गिरगिटाने से बनवई दिन भर। का बिटिया? अरे आवा तने सोहताई ले। का बड़की अम्मा? अरे आवा, बहुत दिना पे आऊ है, हाल चाल बतावा। अरे पा लागी। खुश रहे। हाल चाल ठीक है ब्या। हाँ। उहई आए रहे ना बियाहे में अपने ननदिया के। अच्छा। हाँ। का अबहीं चली आऊ? आए अबहीं चली आए, नरक कई देहे कि हमहिन बेजाय कई देहे। हमार भतरा गाड़ी के बान बान्हे रहा ना। बियाहे के दिन कहे चलबू न, चलबू न, चलबू न, चली आए लड़किया गदेला लइके। हे बड़की अम्मा, कहे के ना चाहे तोहई कहत है कि उस दागू जिन। हाँ। अरे जवन आपन आपन ओसे करत हइन कि हट जा। अरे ओकरे कभऊ आटत है ये नहीं, जैसे उन्हन अरे खूबे आटत है कि मोटकी का करे जानता हूँ, पतोहू के मलकिन बनाई देहे बा। अउ पतोहू हला लाला, हला लाला कई कुल पैसे लई जाए धई दे। अउ एतनी मिठाई कुल आई रही, कुल चाप चाप अपने भौजाइन के देत, अपने नैहरन वाले के देता। अउ हमई सबे के ना सस्ता ही है, जौन 5 रुपया के नाई अउतई है, ऐसे दू ठी सोन पापड़िया, एक कम लगा रहे खोलबू, ऊ देत ही ना आगी लागे, ओसा समला तो वाउस न पूछी। अरे बिटिया, तू ना कही आओ, उन्हन के ऐसे ही होत है, आपन अरे, अब यहाँ दाई त आई गई है, हे देखा, हे बड़की अम्मा, हे कान पकड़त ही, जब दोबारा आई। वही बियाहे के दिना आवा करू। तब का? खाली अपनैती कुल देखावत है। अब अगली दाई गवन हो जाए, अब दुलहिन देख एक धोती और एक नथुनी या त मीना दे चली जाबे। इन्हें से केतना उधर जस नहीं हो रहा। कुछ ना है। और जौन मोटकी बना चीख देख दे त पतोहिया। अरे बड़ी मेर चौक पे कौनो चीज सरी जाए अम्मा, हाँ। लेकिन उ बाहरे न निकारे। बाहरे न निकारे। कि दई देई। केहू खाए, खियावे, रान पड़ोसी केहू के नाहीं। देखत हऊ, तोहई तो बोलउबइ नाहीं। हमें का बोलाए, ओकरे अटबन करे का हमें बोलाए? हमका देखा बड़ी तकलीफ है अम्मा, तू नाहीं आऊ। ओइसे हम बड़की अम्मा, तू आवत रहू, गावत रहू, बड़ा नगल लगत रहा। हाँ। यहाँ दइया तोहे नाहीं बोलाइन, हमें बड़ी तकलीफ है। लेकिन अब का कही ननद अहिन कि एकर पटत है नंदे से। का बोलाए, ओकरे खुदइ नाहीं अटत, घर में खाए बदे रोज आफत होत, का हमें कुल छोड़ा अम्मा। हाँ, गउँवा में गइ रहू, फलाने पतोहिया देखे जौन आइ बनई की। अरे देखा बहिनी, केथा लायक बा। हाँ। हल्ला भई रही, बड़ी निक बा, बड़ी निक बा, निक बा, केथा लायक बा। तोहार पतोहिया अम्मा कैसे बा? सही बा, सुनत ही एक दइया तोहई घेर्राइ के मारे रही, बुरा जिन मानू अब। नाही, बुरा का मानी बिटिया, जब मारे रही त मारे रही, का करी बिटिया। जुगई जमाना जरैले आए बा। आजकल के बिटिया पतोह सबका मारत है, का करी? हम त कबहूँ अपने खोड़हिया के नाई कूचे। हाँ। हम कही त जा बूढ़ा हइन, बूढ़ा हइन, चाही त कूच देई, चार ठे जौन दाँत बुघौ निकर जाए, लेकिन हम कही जाए दे, बुढ़ापा हइन। नाही, नाही, मारू गरियाऊ जिन, भला जेतना बचा तू भले अम्मा लात खा, लेकिन दूसर केहू ना खाई। नाही बिटिया, हम खाई सही, का सब खाई। लेकिन काहे तोहे मारत है तोहार पतोहिया? हमार पतोहिया। करतबवई तोहार के जानो ऐसे होई। हमार करतबवई खराब। जाने? होइ सकत है। जाए दे अम्मा, जरई ले आए बा। हाँ, जरई बिटिया। कहू अम्मा, अगर हम कहब त हमरे कहे का ना अउबू नंदिया किहाँ बारात विदा करई? अरे नाही बिटिया, तोहरे कहे का आबू, न कहे तब कहे का ए आई। कहे त जाई कही कि अम्मा काहे नाई बोलाऊ। जा कहे मुना, बिना ओकरे बोलाए हम न जाब। इतना दइया देखत रहू, आवत रहू, नाच नाच अंगना तोड़ देत रहू, धुआं मार देत रहा। यहाँ दइया तू नाई आई हो, हमें त ना गदाई नाई लागत, पानी नाई पचत, लेकिन मारा पिए के परत, का करी? का करी, हमें जब ना बोलाए त का करब हम? बिना बोलाए बिटिया केहू के यहाँ जाइत नाहीं, जान। जात है, गोहूँ सोहूँ काटे है, बान्हब बून्हब, लड़के अब सोवत हैं। देखा अम्मा, बन्हवाई लेती हम खुदई, लेकिन हमरे ननदिया के पचे न, कहीं यही चाउर गेहूँ बिनतई नाहीं है, जांगर जर गे बा, और वहीं जाए के उनकर बोझ बनवावत है। बनावत है। अरे बहनी, जौन एक कौर पावत है, उहौ न उहौ न पउबई। हाँ। का कवर पावत है ये सस खाना? हमरे हियाँ एक जूली नकुरा सही से सूंघ के ओहर कई दे, जैसे सस खात है ने सबे। मारा कोटहिया चाउर पाई गई हैं, झोंक देही ल चापा। न रोटी पोवे के न कुछ। हमरे से एक बिया पर आलू गोभी की सब्जी, आलू पालक सब्जी, दाल भात, अलकतरा केतना चापा गाड़ी ले। अउ इनकरे हियाँ दाल भात नाई देही बस। अरे बनाउबा न करत मोटकी जवन सुमिन बा कहे ले। अरे कुल छोड़ा, अचार खटाई सिरका में जवन ताला मारे हईन की। तब? पतोहू जब कहीं लियाए उहे भतरा गाड़ी छिरिक दे एक लहसुन। तब? एक लहसुन मरचा लियाए सिरका में जूसवो नाई छिरकेस कि नाई के खाए ले रची नगद लागे। अरे बिटिया, तू तो इतना दिन अब बाऊ, हम हई पड़ोसी है, तोर कभऊ हम एक फारी देबै। अरे ओकर भौजाई यही नाई देता त अरोसी पड़ोसी के होथिन के कर। तब का कमाऊ, केहू छिड़कबे न करत, सड़ जाए तब गड़हा में जाए। छोड़ा, टाइमिये हमरे लगे नाई, नहीं बहुत रहा अम्मा बात करे के, लेकिन टाइम ही नाई। चली बड़की माई। जा बिटिया, जा, जा। आशीर्वाद दिहू, बेटवा के बियाह करत तोहे जरूर बोलाऊ। नाई बहनी, तोहर बेटवा के बियाह तोहे धोती देब, छेना खियाऊ, अउ आऊ जाए कुछ न कुछ देब रिकिम। चला ठीक बहनी, तोहर बेटवा के बियाह होई, हाँ। दुलहिन आवे, तोहे खूब बनवे खियावे। तब का? सेवा करे। से कि नहीं, नहीं, पतोहू खेंगे बैठाई। हाँ। हाँ, चल तही। जा। चला बड़की माई। जा। अरे चूड़िया रहे बे, पहिन ले, जो जेका जेका चूड़ी उड़ी पहिने के होई। नहीं तो कहबू चूड़ियो नहीं पहिने, ए पूछे नहीं अम्मा, मामी कहाँ गईन? का जानी कहाँ गईन, ओहरई गई होइहीं। तोहे कल खाना बनाए, खाई नहीं दाल चावल, नहीं कहीं बाद में चुक गयो, पउबई नहीं के है। अब बाद में हम बनवाई नहीं जाबे फिर। हाँ, सही कहत हूँ। वो गईन रहने परोसे टहरे, ओलरी होइहीं कतौ ओहरई। खाई बहुत चल दिन, बनियो त खाबे नहीं के हैं। अब कहीं बाद में पूछी नहीं। हमार भौजाइये वैसे बा, खाली नाटक देखावत है। रहने परोसे चली गई ओलरी बैठी, गप्पा लड़ावत होए, कतौ शिकायत करत होए। त और का न? और बोलाए रहा 50 जने के। और ये, तू कनवा उनवा में के काहे के सोनमा वाला नाई पहिरू? अम्मा, हम धरे हई, हम एक मारी नाई पहने तईने कि सब लई ले। का लई लेइहीं सब? इस नकली नकली पहिन लेहे हउ, बियाह शादी परब कौने दिन रात बिना बा? जौन देउ घई पहिने हई। हाँ, त मंगलसूत्रवै खाली सोने के पहिने हउ, कनवा में नकली पहिने हउ, त अंगूठियन का करबू धई के 10 ठे? सबके आँख होत है ना, जर जइहीं देख के। हाँ, ई सही कहत हउ। और पैसा कौड़ी में ताला देहे हउ? हाँ, देहे हई। जा, जा, ठीक बा। और नहीं बोलाई त खाई ले। जाए दे, बनाई दे हउ, ना अइहीं त कह देब, का करी? कहि दे बनवइ मार पतोह, चुकइ दे, अब हाँ, और सब लूट लेइहीं, चुक जाए। तब गई हैं नाचे, नाच के ही पूछिहैं, "भौजी खनवा दे, भौजी खनवा दे।" ओनहू का आदत खराब बाटे। जाए द बनाऊ जिन, अपन बनइ खाइ लेइहीं। हे अम्मा, इतना खाना बा, हम खाई लेता ही। खाइ ले। सबेरे से खाई नहीं कुछ। खाइ ले तू न, के कहत जिन खा। उनकर से पता ही नहीं, नहीं, इहे दाल चावल इतना ही मिला फिर? इतना ही बचन रहा। खात ही, ये कामे धंधा में दुबरान जात हो, अपने ध्यान ही नहीं दे पावत हो खाए पिए के। मामी नहीं हन, कहाँ गइन? गई होइहीं कतहूँ, खाए चाहे जिन खाए, खा। हम खाई लेत ही। सबके चक्कर में अपन शरीर के ध्यान ना देता हूँ, ये कामे धंधा में दुबरान चली जाता हूँ। लइ आओ रे, हे दुलहिनिया, लइ आओ, दुइ कवर खाई। बोलाए ले रहिन हा उनकर माई, चली गई रही रच के। हे मामी, इतना ही बची बा। अरे कोप होई तोहरे सबके घरे, तोहरे से छोड़े आग लागई। बना रहा, कहाँ रहू इतना देर? कैसे ही बोलत है तोहार पतोह? तोहरो भौजी आदत खराब बा। जब हम ओकर दाल चावल देहे बिन के जा चढ़ाए दे उ खाए, तो तू का चली गयो रान्हे परोसे नाचे? बनाए हम का चली बोलाई दी मामी खाई ले। अब जानत हूँ बियाह शादी के घर हो। अच्छा ई बतावा पतोहू केतना कपारे पे चढ़ाए है, मचिंगा चढ़ के चापत ही ने। तो का करे हमार पतोह होवे, देखा तो ये बियाह शादी तोहरे सब चक्कर में दुबरान चली जात। अरे राम रे। एकदम ऐसे ही होत जाता। मीज पियाइत पतोहू के अपने, दूध पियल धराइ दे पियई। जोरे खाना लइयो, मजाक हमसे जिन कर, हमार पेट जरत आटई। दे दे, खाइ ले। ले, इतना बा खाइ ले। हाँ, तोहार जुठवा खाइ लेइहीं न मामी तोहार। खतई जा। जा, ना खाबू त हम खाइ लेता ही। खतई। मरी जा। हाँ, घूंघट के नीचे भका भक मारा की बा। रचके वो हम नाई न मामी नाई खाए हैं नहीं, बगले बैठ के ललचावत हैं छिनारी पानी टपका जीभी से। ए भौजी, जा तू अच्छा भाजी चावल बनल खाइल, नहीं खिचड़ी नाई दे। आय बनवाई के परे त हम चार दिन उपवास कइ लेबै, इतना जांगर नाई ने। भगवान, एस जांगर जरे लाब तोहर। कहाँ गए बेटउआ तोहार बियाहवा जौने के पराबा, द गाड़ी के चाबी जाई, हम सब घूमी आई बजारे, समोसा खाई आई। अरे हमार बेटौना बजारे गवा बाटइ, बार ओर करिए करवावे, बनवावे दाढ़ी मोछ, गब अपन जोड़ा जामा सियावे, तोहई बिने बैठब का नाश्ता करावे बिने? गब बार कटावे बुढ़वा। इतना दिन में कैसे ओकरे गाड़ी हरदी लग गए, नहीं त गाड़ी हरदिये न लागत। उहे अगुवई के करेस हम, नहीं त उहे गाड़ी हरदी न लागत। अरे त भौजी अब ऐसे ही कहबू? ऐसे ही कहबू। अम्मा रहे त हम बादे में खा लेबे इतना। काहे? अरे जब इतना बोलत हऊ, हमरे पतोहू के टेंशन होत त का खाए हूँ? वो सोचत रही। खा लेबे, जब तोहे देत है कथो हम न खाबे। हाँ, त तू चपतुन जब तू ले हऊ त। खतई। अम्मा हम बादे में खा लेबे। हाँ, सीधा ए तोहार पतोहू ना, छोड़ अपन तोपे रहा करा मुँह, समझू? खोले रहत हूँ। सबके सामने बहरे बैठी हऊ, मुँह तोपे रहा। सीधा कहा ना, अगबैसी के मारा इतना लइ ले, खपस के धइ दे, चुकी जाए जौने, मामी ओमी पउबे न कराई। ए मामी, देखा, बहुत मारत हऊ तू। ये इतना सा दाल भात बचा रहा है। लइ आओ। इतना से लेब, खाएब। भूख लाग बा छिनारी के, पतोह के जूठई सही, तहु त हमार बिटिये समान है। चल। खा ले भौजी। हाँ, खा जब ना जांगर बा तोहरे त यही कुल खाबू और का करबू? पानी जाओ। देखा दे, खाए के त खा लेत ही। केहू से हल्ला जिन करू कि पतोह के जूठ खा ले है। नाही, हम बदनामी हमार होए। हमरे घरे आई है, हम ही हल्ला करबे। देखा, हम लाते से न पूछी ने, तोहरे बियाह में हु के मुँह देखे के परत, गाँव देखे के परता। अरे खा, इतना का चिल्लात है तम? जवन दाल बनाए हऊ। तब हम नानी के बका। केथा लाए बा? अरे त बियाहे शादी के 10 मनई के बना था, बियाहे शादी के त और नगद होत है। घरे के मनई हन, इतना ना आए हऊ, बलकाए हऊ, छौंक बार गार देबू। पतोहिया कुल ही मोटलाली लगाए, पनिया लइ आव रे। इहो छिनार सुनत नाई। जा, तू तो कच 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 करत हो, वो का सोचत होए कि कवन मामी लइ आव, अपना ही पहले ढको सही लागे। ला मामी। ला मामी, पहले अपना ही हौदा भर ला। खाए पी न का? कैसे ही बोलत है, बियाह बीती जाई, हम चली जाई। हाँ, चली जाब, हमार जीव छूट जाए। अच्छा, तोहरे गिलास उलास नाई रहा, इहे रहा? उहे से पियत रही, वो लेके चली आई रास्ते में से गिलास। घर जाबू पउबू कि नहीं? तू तो मारत हऊ, हमें उजार नहीं आवत हो। कहाँ कहाँ बदनामी करावत ही नाई के। चला, हा जात ही उनकरे हियाँ रची, बहुत दिन बाद आए। हाल चाल लइ लेई। जा हालचाल दे अउबू कि ले अउबू? जाई हालचाल लेई और कैसे हईन। चला ठीक बा, बैठे जा तू सब। तोहार ये आदत ना निक लागत, लुक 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 करत रही। अम्मा हो। जब खाए के बेला होए सब पहुँच जइहीं। हम खात रहे, मामी लाइके हमार जूठवा खाई लिहिन। जाए दे तू, खाए दे तू, भला उतने पर उनके संतोष होइ गए। जाए दे। और खाए के भवत निकल लीन करनी के यहाँ। जब चुक गत आइन है, बेइज्जती करे आए हैं, का आए हैं हमार? खात रहे, छीन लिहिन, इतना ललचाही नहीं। जाए दे, चल घाम लागत है। चला। जो घरे में। ए दुलहिन, सुन। का अम्मा? हले, भौजी पैसा दीन है, 10,000 कहे रहन बियाहे में देबई, त 5,000 दीन है। कहाँ मामी कटबई करत है? ले जे धर। अपने भरोसे फाने और दूसरे के? अरे हम दूसरे के भरोसे ना फाने हई, लेकिन बियाहे शादी सब लेबे देबे करत है। हले, हले। जा अच्छे से धई दू। ठीक बा अम्मा। ई नाहीं कि धई दे के उठा ले जा। ए दुलहिन। हाँ मामी। कहत ही ना, मिठाई उठाई दे, पानी पी लेई, संझा होइ गवा बा। मिठाई दे दे। हाँ। आ गयो दे दे तू। खाए के। अरे दे दे तू, जीव छोड़ाऊ तू तो और। ठीक बा, देत ही, रहा। जैसे वो हाँ, तो है कजनी के आई बोलावई। कन्नी केसी मंगाए है वो था। झउआ फउआ जा। लइ आओ रे, पतोहिया। ले मामी। फिर इहे लइके आए ताई। इहे रहा का करी मामी? 3 दिन से इहे हमें देत है, तई सोम पापड़ी। एक ही मिठाइया दे, जौन छेनवा आए रहा, तोर भइया जौन लइके आए रहा अपने हियाँ से, जौने छेनवा पे मलइया एकदम चाप के नाम रहा। ऊ मामी चूक गवा। ठीक बा, जा। कुल बटइयन चूक जात है ऊ मिठाइया। केका बाटू? अपने मामी तक के दिहू नाई। अरे सब लई लेथन त हम का करी? अगुआ थमहिन हई, देवरान आई जाए नहीं, गाड़ी हरदी में लागत देवरे के तोहरे। अगुए की इज्जत नाई नहीं है घरे में। ये खाइल जौन मिली बाई है। हे भगवान, ऐसे घर हमार कैसे कहीं ना सुगर बाड़ा, कतौ हुआँ कपड़ा फैलाएन, कतौ हियाँ, जैसे सुगर बाड़ा हमार कुल घर बनैना आए हैं, कुल कपड़ा छितराइना आए हैं। का इनकर से हम चपोतब का? हम ना चपोतब। बूढ़ा पैसा दे हैं न, धई देत हई, 1000-500 झटक लेबै, बूढ़ा के पता न चले। कुछ पैसा वैसा देबू, सब्जी उब्जी आए कि ऐसे बैठी रह जाबू? हाँ, तो पैसा लेके जाता, कहन के हरकत, अब एक नहाए हुए खलियान बा। हाँ। हाँ, तो बेला भा, हम कहे नहाए वहा के रेडी हो जाई, जाई मार्केट कई आए, दा कुछ। ए दुल्हनिया। का अम्मा? तोहे पैसवा जौन दे रहली, अब दे दे, बाजार जाए तब भाजी लिया। ठीक बा अम्मा, देत ही। जा लेके आओ जल्दी से। इतना पैसा खर्चा होत बियाहे में, इतना पैसा खर्चा होत, तब पता ही नहीं चलत सरवा। ला अम्मा। इनमें से 1000 और। हम चोराए है क्या अम्मा? झटक देहू का हो इहो में से? हाँ बेवड़ा, तोहरी तरह नाई है झटक देबै। तब कहाँ से कम बा? हम का जानी, हमें दे रही ने धरे बदे हम दे दे। अम्मा देखा तोही पैसा दे खो रहा करे ना, तू अपने लगे धरे रहा करा, हमें जिन देवा करा, समझू कि नाई? ऐसन बात हम ना झटके है रे नाई दुल्हनिया, आई। हम ना कहत है झटक दे, हाँ। लेकिन इतना पैसा एक दिन तोका 15,000 दे, एक दिन 20,000 दे, ई का एक दिन 10,000 दे, तो ये इतने बचा, और कितना पैसा बचा बा? अम्मा, उ बदन तू मांगे रहू हमसे, तो हम तोहे दे दे रहे, याद करा। कितना बचा बा भाई? ये तो बचा बा, खत्म हो गया बा। मतलब इतना ही बा? हाँ, मैं इतना ही बा है। का शक करता हूँ, कहाँ चुराए है क्या? जा अच्छा, ले अब ये इतना बचा बा, इतने में काम चलावा। हिसाब ऐसे गड़बड़ाए, दसो बीस के मार दे तो ऐसे धीरे धीरे खत्म हो जाए। अब तो का करी, तो बिटिया पतोह के ऊपर शंका करब का, जा लेके। जवन आए वही लिया हमने। जा जवन होए लिहे, फिर नहीं देखब कतौरिन कर्जा काढ़ब का करब। कुछ बात भई का? तोहे खूब सुनाई जात है। नाहीं देखत रहे कुछ पतोहिए झटकत की गई है घरा में। कौनो बात भवा का दीदी? नाही, कौन बात बताई? भौजाई से छुपावत हूँ, एक दिन दगे जेतना छुपउबू, एक्कै जरे गोला होई दग जाए। का करे मलकिन बनाए हऊ? पैसा देबू त गायब ना करे? ऐसे तोहरे बिटिया के बियाह में ओका मलकिन बनाई देहू, एक गड्डी गायब कइ देहेस, तोहे पता ही न चला, गई नैहरे झुमका बनवाए लेहेस। एकरे माने कुल सुनत रहिन, जानत हिन। नाहीं रे भौजी, देख बताई ना, ओका बहुत पैसा देहे। हम सबसे जितना ऋण कर्जा काढ़े, कुल लिया लिया वही देत रहे, लेकिन उनमें से 3000 गायब होइ गए, वो पता ही नहीं चला। वही का और दा? का तो का चोरी लगबू का, तब मलकियाना लेके रहे त अपन धरे रहा करा। हम कहत हई तोहई मालिक बनवाई के रहा, अपने भाई के बनाए हो तू, न भौजाई के भरोसा रहा, भाई के बनाई दिए हो तू, हमरे भतारे के बनाए हो तू, अपने भतारे के, अपने बेटवा के बनाए हो तू, नाहीं त पतोहू के कपारे पे चढ़ावत हू। का करी अब, वही हमरे रोए आंसू नहीं आवत, कैसे करबे? 1000 रुपये बिदा अब गाना जिन गावा। अरे कहाँ जाई, 1000 तो टाइम पे हेरे लगा, कतौ नहीं मिलते। मलकिन बनउबू त का होए? झटक देहे होए उही में। हमार बेइज्जती करे अब लागत है। बेइज्जती का करे? 1000 रुपये बिदा जिन एतना दिक्कत होए, चला हमसे ले लिहू। जा, जा देखा, सब्जी उब्जी लियाओ, का का लियाओ, लिस्ट बनाई के दे। बुलुक्का चुआवत ही है। अब पता चले ना, पतोहू का और चढ़ावा कपारे पे, तब तक चढ़ाई लेबू। अब जा रो ना रोवा, 1000 देब, उहे तोहरे में से देब। जाए के जहाँ धरत हमहू जानित है, 3000 हम खुदे निकाल लेहे। उ का जाने, उहे तोहरे में से पैसे तोहन के उठाई के दे देब, उही में से 1000 रुपये दुलहिनियो देखाई दे देबै, तोहू खुश, हमहू खुश। हम त चले सोवई।